मेहरारू हमार हरदम चरचरात रहा, जीव बियाइ गया है। एक उपाय है हमरे साथे, फिर तू ऐसे कइ ले, जान ला कभो न बिगड़े। कौन उपाय है? बैंक से लोन लइ ले, 2 साल जमा नहीं गए पैसा। पागल है का यार? और बुधई भाई, का हाल चाल है? हाल तो सब ठीक है। बतावा, कैसे चले? अपने गाँव में जौन पुनवासी हैं। हाँ, का भा उनका यार? उनका एक सढ़ुआइन है बा। ए, वो टेपंकाही का? ना है, ओसे बड़कई बहन। अच्छा, जौन परदेसों पीओपीया करत है। कौन पीओपी यार? अरे, जहाँ यार सब मेहररुए सजती ना धजती। अरे, ओका ब्यूटी पार्लर कहा थी। अच्छा भाई, ये ज्यादा ज्ञान जिन बांटा, हमका तोसे ज्यादा पता है, चला है। ते काम करा, हम पैसा दे देते, भंडारा कर दे, लिट्टी चोखा का, तो घरे खाबो करे मिल। तू यार, तुसे सुधरब्या ना, कम से कम कबो भी आपे दिमाग साफ रखा करा। ये दिमाग साफ रखिए, जिंदगी में कबो कच्छा साफे ना करते। का लखत है, ले लेवे का, सही कहते का, सही बात कहे बात आदमी मरचा लागत है। एका एक बात जान ल्या, जे जैसे करम करे वैसे ओका फल मिले। इस बात झूठ है सरासर, एक पैसा का। का झूठ है? झूठ है ये यार। अरे यार बताओ, परसों हम एक जने का आँख मारे, मारिस ये एक लपाचा, हम जाके नाला में गिरिए। अरे शुक्र मनावा तोहका एक लपाका म नाला में गिरे हा, और नाहीं तोहका गिराए कोही मारत। हम तो लखत रहे हमका गिराए के मारे, हम तो लखत रहे मारिस। तू यार, तुसे सुधरबे ना जिंदगी में। ले तू बड़का सुधर गया, उखाड़ू दिन बन गया है ना, तू कमाता है, ठीक है, नीक कमा। हम तो ठीक है ये ही। तनी आराम से चले, गाँव के रोड बहुत खराब है। अरे यार, तू इतना खर्चा ना झेल सकता यार तू। कौन खर्चा हम झेली? कमाई के दे यार, खर्चा झेली। अरे यार। यहीं रोका ड्राइवर, यहीं रोका। तनी भैया सुन ले तो। हाँ भैया। हमका अखिलेश वर्मा खिया जाए के रहा। अखिलेश वर्मा, या बैठा। ए, साहब बुलावता हूँ। हम का बा, हम कुछ कहे ओहे ना है ना यार। अरे हियाँ उबे कुछ ना कहे है। का बा? तोहार नाम अखिलेश वर्मा है? हाँ साहब, हमरे नाम है अखिलेश वर्मा। सन ऑफ योगी वर्मा। हाँ। 80,000 लोन लीन रहे का तू? 80,000 लोन? हाँ। नाही साहब, हमका लगत है गलत पते पाई गया है। आपको जाए के होगा ओह गाँव में, सामने से जाबे। हाँ। हाँ, तो हुआँ ओह गाँव में है अखिलेश। यार, तो गलत आई है। पता ना है। ऐसे निकल जाए बेड़ बेड़। चला ठीक है, आओ चला जाए। अरे यार, ये तो जो हम लोन ले रहे, वही भी ना आए हैं। ये तो का करे, अगले गाँव भेज दिया। जाए दे, मान ले दिन में घूमिए, चला जाइए घरे। बहुत चालू लौंडा है। अरे यार, मान ला सुड़की होइए तो। कौन सुड़की यार? अरे यार, जौने में साहब, अरे हाथवा उठावत हैं, हम इतना देता ही, हम उतना देता ही, सब हो ना जाता है। अरे ओका कुड़की कहा थे। उहे होइए तो हम तो एकदम निपुर के स्वाहा होइ जाब। स्वाहा जब लोन लेबा तो होइ जाबे करबे। चला अब लौटा दी, नहीं है ना, हम चली घरे, अब चली। चला। ए, रोक, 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 ए भैया, तनी सुन ले। का बा भैया? हमें अखिलेश के घर जाना था। हाँ, तो वही गाँव में तो बा घरा। ओ यार, तीन बंदे वहाँ पर मिले, बोले इधर जाओ। नहीं, तोहका गलत रास्ता बताए दे हैं यहाँ। वही गाँव में बा घर। चलो, हमें पहुँचा देते यार वहाँ तक तुम। अरे भैया, इमरजेंसी है, 2 मिनट लागे। अरे, हमें पहुँचा दे तो आकर करना तुम। अरे, अगर पहुँचाओ चला जाब तो फिर जान ले हम ना बचब। जाओ, कर लो फिर। हाँ। ड्राइवर, हाँ? गाड़ी मोड़ो। और एका तनी ग्रीसिंग करवा ले, इतना गाढ़ चलता है। ग्रीसिंग एमन ना, पहले तू अपने में करा। सवेरे 4 बजे उठ के दौड़े जा, खा खा गोबड़ौला भा है। अब भाई, एक लात मारब, हंडिल को कहती जाए गिरबे। तोका पगार दी थी, गाड़ी चलावे के जानता, मुँह चलावे के ना है। चल मुड़ाओ जल्दी। चले भैया। आ गया? हाँ, चला। आओ, बैठबे तू। नहीं, चला, हम चलते हैं। चला हो। कहाँ तू घूमे गए रहा है? चौधरी खेतवा में तो रहे हैं। का करत रहे चौधरी खेतवा में? चौधराइन मटर तोड़त रही, बतलात रहे। बस कमा धमा कहा जिन, वही चौधराइनी से बतलाए कहा तोका। तो का भा, बतलात रहे, का कुछ होइ गया, का बतलाए थे? काहे ना होइ जाए, का कमाए उमाए ना जाबे, यहीं बतलाबे करबे सबसे? कमा कमा ज्यादा करे या, उमा बतावत क्या है, घर अब देखे के रहत है कुछ। नहीं, घर हम देख लेबे, जा तू कमा बस। अबहीं कमाब चली है। हाँ, तो खानो पीना ना मिले, अब चला ऐसे घूमा, वही खाया जहाँ घूमे। एक बात बताए, चाहे खाना देउ चाहे ना, तोरे घरे हम खाना ना खाब, बाहर खाना हम जाए खाए लेब, मंजूर है, छोला समोसा। पैसवा कहाँ से बाहर खाए लेबे तो? उधार करा देब, नहीं का हुआ। हाँ, उधार कराए देबे, ओका का पटाए के फिर? अरे, जब होए कबो दई देब, का लग जाए तू। हाँ, तो है दादा हैं दुकनिया बैठा, तो का उधार खवावत रही है साल भर अपना। नाही खावत ही, तोहार दादा हैं बतावत है ना। हमारे दादा होते तो खवाए देते, लेकिन तोहार न खवाई हैं। चली है गचर गचर कर तू ज्यादा, एक बात गचगचा ना कर, हम बता देते ही। कतो सावत बस शुरू कर देई हैं। ओइसन तोहार सहुरो है, घूमत रहबे त बोलब ना का? अब मुँह लिए ना, मैं चूल्हा फोड़ डाउबे कबहीं आज हम। का करे ओका फोड़ रहे, वो पलक बनौते खाते हैं आज। बस भैया, यहीं रुका है, हम आवत ही जो नाटे। ये है घर? हाँ, ये है, देखी यहाँ कि नहीं। देख। फोनो दे, सड़ुने बतला ली। भैया हो। हाँ? केउ आए हैं, तोका पूछत हैं तीन चक्का गाड़ी से। के हमका पूछे लाग? जा देखा तो पता लागे के पूछत है, हियाँ से पता लागे। हम तो ही रस्तवा में मिलेन, पूछेन अखिलेश के घर कहाँ बा, तो हम कहे चला लिया चलते ही। एक काम करा। हाँ। यार, तू जा उनसे बताए देगा होती, चाहे जे हो, कह दे भैया अखिलेश घरे ना है, कतो गा, ठीक है? ठीक है, जाते कह दे। हाँ, ये जौन जितना कहे उतना कहा जाए कि। हाँ, ठीक है। ठीक है, जा। हमका बताओ। चलो, ठीक है। का भाऊ आवत है? नाहीं, हमसे कहेन कि जा कह दे कि यहाँ ना, कतो गा है। के कहिस? अखिलेश। और हम केका हेरत ही? उन्हें के हेरत ही? कतो गएन फिर होए। अरे और के हो इनके घर में? हाँ, उनके मालकिन बाटी। चलो उन्हें से मिल लेते ही। अरे कहाँ भाई घाम लगता है, जौन छतवा लगा है बंद कर ले, ओकर जुड़ाता है तो। या नहीं, यहीं। कहाँ है अखिलेश? यही हम गए हैं। उनका बुलवावा तो। जा बुला लो भैया तो। का बतिया है साहेब? अरे बैंक में लोन ले रहे हैं, वो माफ हो गया, तब डेरा डेरा भागत है वो। माफ हो गया है? हाँ। चला ठीक है, हम गए जाई हेरी देखी कहाँ चला। है। वो कहते भैया चला बुलावत हाँ घरा। तोहका ससुर नाती कहे जा बता दे घरे यहाँ ना है तो का कहत है चला बुलावत हाँ। इहे बताए जौन कहे रहा है। ए ससुर एकदम झगलंडे रहबे तू। तोहका बताए रहे कि बताए दे अहाँ ना यार, तू जाके हुआँ कह दे का होती कि ऐसे। उनसे ये जा कहे कि कहेन कि अहाँ ना घरे, जा कह दे कतो गा हाँ। जा बता दे कतो बहुत दूर निकल गए, जा, जा, जा यहाँ से। ठीक है। जा। का भैया मिलेन? हाँ, मिला रहेन है, कहेन कि जा कह दे बहुत दूर निकल गए। कहाँ है? वही धनिया खेतवा में। चला देखावत बताई बहिन के। कहाँ लिया चलती है ई? कहो, हियाँ का करता है, बैठा है तू? साहब, हम जानी आप आवा तो हमारे धनिया के पाती लेकर चालू भी नहीं। कहो, जब हुआँ मिले रहे, झूठ काहे बोले है, हम ना वही अखिलेश वर्मा? हमसे एक मिला कहे, झूठ बोले, कौआ काटत है। हम कहे, देखे, हमरे काटत है ना, लेकिन ना काटिस। कौआ ना काटिस। बैंक में लोन लीन है ना? साहब, हो जिए जमा, जल्दी हो जिए उ। कब हो जिए? इतना दिन हो गया, जमा ना कर पाए, अब कैसे जमा कर देबे, कैसे मान ली हम? साल के भीतरिन करब फिर। कुछ न कर पाबे, हने ले साइन कर। साहब, रहा जा, हम का रहा दी? कहा था कह देब तो। कुछ न कर पाबे, ले, साइन कर रही है। हम अंगूठा लगाई थे। अब मैं स्याही ना लाए ही फिर। साहब कहते जमा कर देब, मान ले बतिये ना। अरे यार, इतना दिन हो गया, जमा ना कर पाए, कब जमा कर देबे तू? ये तो कहा थे। तहिन कह दे। हम का कह दी? तू लोन ले रहा, तू साइन कर, हम का करबे? ले साइन करा, करा साइन। दे। धीरे धीरे लेकिन कर पाई हम। हाँ, धीरे धीरे करा। साहेब, एमा का लिखा है? एमा का लिखा है, सुन ले ध्यान से, हैं? हाँ। मैं अखिलेश वर्मा हाँ। बैंक में 80,000 रुपये लोन लिया था। हाँ। लोन न जमा कर पाने के कारण हाँ। मैं अपना पूरा खेत, घर दुआर, जमीन पूरा सरकार के नाम करता ही। साहब, मेहरारू नाम ना आया का है? मेहरारू का करे सरकार के नाम करबे? बहुत जीव भी आया है साहेब ई। साहेब, तू तो कहा लोनवा माफ हो गया है। लोन माफ ओफ ना भा, हम जानत रही बड़े डेराए के भागत है। साइन कर रही है। एक एक आगे लिखे वाला, ये तो मोट के है। ओ कहती है, तोका कह दीन जे तड़ी पार। होई गे। घर ओर खाली कइ देहा। कहाँ जा फिर? अब हम का नहीं जहाँ जा, लोन न जमा करबे तो का हुआ? डेराए डेराए भागत रहा हियाँ से। चल तो नैहरे चली। ये करबे करबे कमाए क जिन कहा, चला हूँ उठाए के लइके बेचवावा फिर। तोका कतो न लिया के जाब, हम खुदे चली जाब। चलते ही हम। अपने माई के 2 बिस्सा जमीन दे दई है, 1 बिस्सा में घर बना लीजिए, 1 बिस्सा में दुआर कर लीजिए, बाकी जौन बचा रहे पी सब कब्जा कर लीजिए। मतलब तोका बैठे के जगह दई है, तू पहुड़ऊ के जगह लखत है? अरे तो का भा बतावत यह है अब? 2 बिस्सा दई दी है, का कब्जा करे लगबे फिर और? हाँ। ए बाबा, ए, कहाँ यार जाता है? भंडारा है, चलबे? अरे यार, खाए हम तेजे यही। हाँ तो चला फिर, जब चार हाथ के जीभ ले है तो। अरे यार, चार हाथ के जीभ की बात ना है ना यार, मेहरारू हमार हरदम चरचरात रहा, जीव भी आई गया है। एक उपाय है हमरे साथे, फिर तू ऐसे कइ ले, जाला कभो न बिगड़े। कौन उपाय है? बैंक से लोन ले ले, 2 साल जमा नहीं गए पैसे। पागल है का यार, मेहरारू के जाए हमका घर दुआरो साफ कराए देबे। उहे तो बहू के यह जाता ही ना। हाँ तो तू जा भाई, हमका ना जाए क्या है। जा फिर मेहरारू की बात सुना। ठीक है, अपने माई के दूध दे देइहे का, कुछ होइए का उनके? हाँ, तो 2 बिस्सा देबे करिहे का, हुआँ सब तुहन का दे देइहे का, बतावत है। का मर जइहे का, लादे जइहे का? अरे तो और उनके नाय ना का क्यों? के है उनके? अरे और एक बिटिया बा उनके। बियाहवा कई दिन जे कम अब तो। बैंक से लोन ले आ, ओका जमा ना कर सकत है, चला है बियाह करे। अब ज्यादा बोलो जिन माय ना कि ये पेटिये धई देम ना तो वहीं जान ला, एक दुई तीन होई जाबू वहीं। का धई देबे, चला जहाँ चलता है। जवन पिला से मुतवा लिबिर लिबिर चलत जाता। तोहरो तो ऐसे बा। अब वहीं पटका वहीं।